अरे हे जिज्जी, कुछ करती हू? तनके एक ठो काम रहा तुमसे। अरे केस काम रहा हो बहिनी, कहो। इहे पूछत रहन जिज्जी, भूखी आज रहबू कि बिहान? जात रहन नहाए, हम कहन जाई पूछ आई तब आई नहाई फिर। काव कही हो दखिनहा, कुल त्योहरवा खानी हो दुई ठू होई गे बा। जुड़तिया के हिसाब से तो अष्टमिया आजे रहा है, बकिर सजोग पंडित के लगा फोन लगवाएन है तो पूछे खरती तो कहत रही नाई, भूखा वाली बिहान रहिहैं, बिहान अष्टमी नवमी दोनों हुए, तो बिहाने रहा भूखा अब। उहे तो जिज्जी, हम कहन लाओ पूछ ली तूसे, लेके जात रहन गोबर, वहाँ टोलो के मेहरुओ कुल कुजगुद किहे रही हुई, केउ कहत रहे आज रही जाई, केउ कहत रहे बिहान रही जाई, तो हम कहन जाई तुमसे पूछ ली तनिका। अब ये दखिनहा, जवन जेकर मना कहे तवन ते करे, बकिर हम बिहान रहब, आज नाई रहब। नाई जिज्जी, तो बिहाने हमहू रहब, का फायदा बा आज रहे? काव करत ही जिज्जी, नहायू नाई अबहिन? कहाँ नहाए बहिनी, देखो ये कपड़ा लाग टांगे है, कहनी है बाल्टी माज ली, जाई भैंसिया लगाए आई, ओकरे बाद आई तब नहाई। रोज भिनहिया नहाई लेत रहन है, लेकिन काम ओरवावे के चक्कर से अबेर होई गई, ई कइ लो, ऊ कइ लो, यही मारे देर होई गई। उहे तो जिज्जी, भिनहिया काम तो रहबे करते दुनिया भर के। राम जाने हमार बूढ़ा दो तीन रोज से इतना कच्चाहिन किहे हैं, कोहड़ा के फूले के पकौड़ी बनाओ, कोहड़ा के फूले के पकौड़ी बनाओ, रटे हैं तब से दो तीन रोज से। गए रहन गोबर लइके तो वही ओर से फूल तूरे आयन है, हम कहन बनाई बब्बे, ई मारे हम कहन जाई पूछ आई, भूखी रहे को तो आज का करे बनाई को जिज्जी। मेहनतियो करो, खाहू के ना मिले तो का फायदा रहते कि नहीं जिज्जी? बस आपन रही नून वून तनके चीख के डार दे, बस अंदाजे से डारे के परी। ई मारे हम कहन जाई पूछ आई, और भूखी रहे को तो दूसरे रोज बनाई, नहीं जाई नहाए वहाए के बनाई, बनाई ली एकदम जीव खाई हैं। नाई दखिनहा, तनिका नीक से बनाई, मरचा उरचा खूब नीक के डार दी, हमहू आइब चार ठू खाए, हमरो मन कहत बा कोहड़ा के फूल के पकौड़ी खाए के। आई रे हमार जिज्जी, हम नाई जानत रहन तुहूँ के नीक लागत है। नाई राम जाने और फुलवा तूर लियो, 10-20 फूल तूरी पा हई। अब कहे के नाई चाहे जिज्जी, राम जाने पूरे घुरवा भर पे फैला बा पेड़वा, लेकिन का जनी कौन मेहरारू निभोटी लई जाती फुलवा, जानी नाई मिलत। काहे नाई जानती हो दखिनहा कि नीक लागत है? तब की बनाए रहन तो आग थरिया भर के चाह पकौड़ी काटे रही है, तब नाई जानत रही हमें नीक लागत बनाए रहन हम। रही बात तूरे के, तू रखाओ के तूरी से, हम तो केहू के पेड़ पालो पर ताके नाई जाई। अरे हमार जिज्जी, हम राम जाने तुहे नाई कुछ कहत हई, वही टोलो के मेहररुए कुल तूरत ही हुई हैं, ये हर के हमरे के तूरत है। करे बैठ के यहाँ पंचायत करत है, भैंसिया कौने जुनिया लगाई जाई? तब से चिल्लाए रहती बा घड़ी भर होइए। जात रहन लगाओ, ये बाल्टी वाल्टी माजे लागे न है, ई मबियरी होई है। अरे का 4 घंटा लागत है बाल्टी माजत? बतकही करत रही हो कि बाल्टी माजत रही हो? का बतकही करत रहन अम्मा, तू भी नहीं, अभी नहीं रिसियात। ये दखिनहा, अरे पूछत रही आज भूखी रहबू कि बिहान, उहे बतावत रहन। जाओ हाल देना भैंसिया लगाई लियो, अब आओ तनका दाल और चाउर भिगई दियो, सोइना बना डारो, बिहान तोहर मौसी आवे वाली हैं। कवन मौसी आवे वाली हैं? अरे कवन मौसी, डँड़वा पर के और कवन? अरे वन्हे गए तो अभी 10 रोज नाई बा, बिनारी हफ्ता भर रही हैं, आग लगा गई हैं। काव आग लगा गई हो, काव आग लगा गई हैं? आपन आदत नाई देखबू? अरे अगिए भर नाई लगाई, अगिए में घी डारे के काम कई के गई हैं, जौने ओकर लवरिया 6 महीना तक बुझे ना। खबरदार जो एकरे आगे एक जुबान बोली दीहू, आपन आदत नाई ठीक बा, दूसरे के कहती ही। बाप रे दादा, इतनी सोझी हमारी बहिन, केहू की एक जुबान नाई आज तक कहिस, और ये जवन पावत ही जद्द बद्द तवन निकारा करती मुँह से। इतना नजदीक के रिश्तेदारी नाई नीक होत, रोज पहुँचा रहो। कहाँ उ तोहरे किहाँ रोज पहुँची रहती, कहाँ पहुँची रहती रोज, बताओ तनिका। आपन भाई बुलाए रही हो, पूरा गर्मी की छुट्टी भर रहा है, तब नाई, हमार केउ रिश्तेदार आवत है तो तोहार मूड़ पिराए लागत है। उ लड़के के बराबरी करत ही, ओका तो जवन दुख सुख दे दियत रहे, तवन खाए पी के किनारे हो जात रहा, फरमाइश थोरो रहत रहा कौनो चीज के, ई बनाई दियो, ऊ बनाई दियो। ओकरे बादो ई नाई नीक बा, ऊ नाई नीक बा, बना के देख बादो। हाँ, तो तोहरे कथुआ के सहूर हइये बाटे, कुछ बनावे चनावे तोहरे अइबो करत है, कौनो गुण ढंग सीख के आ हयू? कौने चीज के हमरे गुण ढंग नाई बा, काव हम नाई बनाए पाई? काव तोहरे बनावे आवत है? आज 15 साल से सिखौते बीतत बा, खाली गलवा के जोरी है तू, गलवा बजावे आवत है खाली तोहरे। हमरे गाल बजाए आवत है तो के सही लेत है कि ये नाई बजावत? इहे तो हुए गाल बजाई, बक्को बात तर परत ही, तड़ातड़ जवाब दियत ही है। केतना सही, आज इतना साल से सहते तो आवत है। अरे तू ना, तू इतना सहत ही कि भगवाने जानत हिन। बाप रे दादा, एक बात तर नाई परत ही है ये। आओ दियो आज बनवरिया, आज आवे दियो, आज फैसला होई के रही। जाओ अम्मा, चुपाई मारे रहो तू एकदम। नाई हो, चुपाई मारत मारत यह नतीजा पे पहुँचाई हैं। हाँ, कुल हमरे गलतिया रहत है, कुल हमरे बेजाह रहत है, नीको करी थे तबो, बेकारो करी थे तबो, कुल हमरे बेजाह रहत है। इतना काम करी थे, बिनैया उठ के भैंसी गोरू संगहा चलाइब, कुल घर के बहरे समय करी थे, तबो हम कोनो कमवे नहीं करी थे। ठीक बा, हमें पठवा दो नैहरे, जब हम कुछ हमरे अइबे नहीं करत, जाब अब की सीख के तब हम आइब। हाँ, हाँ, जाओ अपने भाई बोलाई दियो और चली जाओ, हम कै खाई लेब, हमें ना डरवाओ। हाँ, वो तो हइये बना रहे, सभे कै खाई ली, जब रही थे तब एक तिरी नहीं हंसे, वहाँ नाई केउ घुसकावत। आहा, नाई, नाई, हम काम करी तो बैठ के पान कूचो नाई। एक तिरी तो केउ करे वाला हइये नहीं, पान कुचाई सब हमें। जा हे जीजी, तुहू चुपाई मारे रहो, राम जाने बतिया बढ़ेबू, बतिया बढ़बे करे। के बतिया शुरू के, हम तो अपन काम धंधा निपकावत रहन है। नहीं तो शुरू की ही है। ये ठीक नहीं है, जैसे इनके बहिनी आई जाई, तैसे बादर राना बन जइहैं, इनके नाकी माछी नाई बैठे पावत। जौन केतनो सही से रहो तो ये झारे फिट रही हैं हरदम। हाँ ठीक बा, जो हमरे बहिनी से तुहें एतना समस्या बाटे तो हम कह खाई लेब, जाओ। अरे तनिका इहे गांठ ऊँठ पिराए लाग बा अब, नाई तो एतना काम हम कौनो काम नाई समझत रहेन, जानियो। तोहरे में कमियाँ नाई बा, वनही आवती तो वनही तुहें सिखाए पढ़ाए के फिट कइ देती, तबे तू लड़े लागत हो। फिर शुरू कियो, फिर हमरे बहिन के कुछ कहियो? हाँ तो ठीक बा, ना रहब ना हम कहब, हम जात है अब। हाँ जाओ जाओ बहिने, चली जाओ तू। हाँ ठीक बा, बनवारी के मिनहा कह दियो, हमें आने ना अइहैं, हम जात है। देखियो, देखियो, कहाँ के बात कहाँ पहुँचाइस। अरे गिरगिट खान रंग बदलत ही।